हाय राम, खाना पीना त बनाए भई बाटी। चली तनी नलकवा पर पानी ले ली। आज चुन्नू पापा नाई हैं, कहे रहेन बजारे लिया जाए क्या सामान उमान देवाए सेन्हु टुकली। चली पहले पानी ओनी, एक तो बाल्टी बा हमरे खेत, कहिए से कहते, "हे हो बाल्टी ले आवा, हे हो बाल्टी ले आवा।" टंगना नाई में बाल्टी उल्टी, आज आवे नहीं हम खियाई थे, हैं? चला, वहाँ लड़के वो हमार आज यहीं कुल पनिया तनी। हम तो खाए पी के अपन बैठब, आवे चाहे जिन आवे, तो कहूँ हम दिखात नाई ने। आज आवे तो नहीं हम नदी गाड़ू के बताई थे तो चला गए हैं, वहाँ चापे को चला आई हैं। आज नहीं खियाई नून रोटी हम। आज झगड़ा ही होए हमार उनकर आवे। अगर आज सामान लियाई ना गए, देखा नैहरे भाग जाब हम अपने। इनके रहबो न करब नदी गाड़ू। चला तही बैठे मोहारा के, आज देखी कब तक ये भगवती काटू आवत है। हाँ। आज इनका इंतजार करब हम। ठीक देखी थे आज। चलते ही भैया के अपने फोन लगाए के बोलवाए, चली जाब नैहरे। आवे लत मरहनु अपन राज रियासत देखें। सबेर होए न, चले जइहें माई लोगन मुँह देखे। अच्छा देखी आज कब तक ना आए ना जन खाना पीने कुछ देब न। चला आज इनका राय मोह लगता ही बाटी। देखी कब आवत है। आवे ये भगवती काटू। का हो? कस मोहरवा बैठी हो? आई के नदी गाड़ू तू? ए, ई कवन भाषा बोला? हैं? हो सबेर चला जाबे माई के मुँह देखे। हमार तन के होश ख्याल बात हो नाय, भगवती लूटू। ना खियान। हैं? चला हमें बजारे ले आई के। ई लागे? ई लागे चला, तबे खाना पानी तोहे देब ना, देब ना हम। अरे तो तू नहाई खाई ले तबे चली। कब्बे निकरा तोहे ना सोते चाहे चला भाई हमें मेहरारू बजार ले आई जाए के बा। हैं? तो नहाई खाई ले तबे चली, कौनो जरूरी भी लागे। जा नहा खा, चला आज हमें आज कुछ सामान चाहे। अरे सेनो टुकली हमरे ना आए ने। चला, जा नहाए खाए के आवा, नहाए के आवा, खाना बाए तब खाया, ना लेट हो जाए, मार्केट बंद हो जाए। अच्छा। हाँ। चला भाई, नहाई ले खाली। अब तक का करत रहा, मुँह फुकावे के रहा है? ए, के मुँह फुकावत है जियत बे? हैं? तो नाय मालूम बा, मेहरारू के हमरे सेनो टुकली आज एक महीने से कम बाटे, मांग मांग हम लगावत अही। ये अइबे खाली। नहीं मिले तो का? घूम घूम अइबे टांग फैलाई, खाई लेबे, खाई फिर चला जाबे। तब का करी? चला, हमें जा, चाहे जहाँ से कर्जा ऋण काट लावा, मैं मार्केट करावा। आज हमार छोला खाए के मन करता। ए, पैसवा तो ना आने। का करता है? कहे तो जा कमाए धमाए आवत, तो बैठ हमें रखावत आ तू। तो ना जा, तू सोचे में चाहे दू लड़कियां हमरे बाटे, मेहरारू बा हमार, खर्चा कैसे चले? अब खर्चवा चलावे भी तो रात दिन कमाए जात में ना काल मिले पैसा। आ तू घूमत आ, बुढ़ऊ आवत हैं शाम के घूम खा, हमें चार बात सुनावत हैं, ओका भेद ना पावत ही कमाई। अब का करी बतावा? का करबा? आ बुढ़ऊ गुस्सान हैं, उन्हें पैसा मांगत, उन्हें पैसा वैसा दे जाइए, कतौ वो घूमे टहरे। अपने बिटिया किए जाइए। पैसा चाहे हम कितना पैसा कमाई? का करता, का घूमता, जा बाहरे कमा। बाहरे जाए तब तो ना पैसवा आट। हैं? तोरे कबो ना आटे, ऐसे जर जाए, ऐसे तोरे कुछ जर जाए, कबो आटे ओटे ने। ए, ई सराप देत हूँ का? का करब, जब तोरे साथे हमार करम फूट गिबे। केकरे साथे जातू तो करम बनत। मार चला तोरे गाड़ी में हरदी लग गनी मोरू। ई राम को देख। हमें यार 10,000 रुपये चाहे, हम जाओ शॉपिंग करे। 10,000? हाँ, 10,000 चाहे। हमरे का है, मौसी की बिटिया की शादी बा, उन चले बा, बिहान बरतिये हुआ है। का कुछ पता बा? तब का करी जाए? खाली लेके हाथ, तब हाथ फैलाए फैलाए मांगत हमरे रिश्तेदारों से। चली अनिल से सुतही ले लेई का? जा सुतही ले, चाहे बेजही ले, हमसे ओसे नाहीं मतलब, हमें आज 10,000 चाहे, हम बिहान जाब बहनियौरे। अरे तो चली अनिल से 10,000 सुतही ले लेई, कह दे भाई जाई सूत ऊत भरब। बहनियो हमार, हमहू जाब मौसी की, बिटिया के बियाह है। चाहे सुतई लियावा, चाहे ऋण कार्ड, चाहे कर्जा, चाहे जहाँ पे लिए हम दे। तू जहन्नुम चला जा, हमसे नाहीं मतलब। पैसा चाहे हमें आज, और ना तो आज घरे ना आवे दे। वहीं जा गाँव सोवा। पैसा के मतलब बा सबसे। पैसा के मतलब काहे ना कबो दिहे कुछ 1 रुपये? अरे बिने देहे नहीं बाटू तू। हाँ, जब माँगा बरे ना रे, बिहान ली, परौ लिया, 2 महीने से बिहान, बिहान करे, हाँ, कुछ तो समझ में आवत है? सेनो टुकुली हमें चाहे। अब पैसे तो ना आए भाई, का कही? हाँ, देखा ताई। ए हो, तो एक लोटा पानी लियावत है। का करबा पनिया हो? नहा बाऊ का। एक लोटा नहा लेबे? हाँ, लेके आवा। अच्छा, बैठा, बैठा, जाई ले। बैठा हूँ। आज इन्हें पानी पिया जाई और अगर न लिया पैसा सामान वैसा के व्यवस्था हो गई भी, जल्दी करा, चला। पैसे से व्यवस्था के लिए? हाँ। अरे हमार राजा हो, चला आज हमें कुल सामान देवाई देते। हाँ, कुल सामान देवा पर लिया फट। ठीक बा, बैठे बैठे, तोही पानी पिया दे। अब तो तोही बहुत मानब आज हम। हाँ। ले, कहो, पनिये पी लेबे, फिर कहबत ना, ना पैसवा? नहीं, नहीं, पैसे के व्यवस्था होइ गई, अनिल से ले लिए 10,000 रुपये। अच्छा, ली है? हाँ, दे, दे। अच्छा, ला, तब पी ले। ये एक लोटा पानी, का होए ये एक लोटा? अरे, निमहौर गाड़ू, का हम्मे भेवत है? पानी में का है? तब का तोहे बाल्टी लिया देई हम? तब एक लोटा में नहा। तब ऐसे बताता नहा, नलका लिया चली होई तो यार साबुन फाबुन लगाए मन नहवा दे, निमहौर गाड़ू जा नहा चाहे ऊपर पर जाए। जा। और चला मार्केट हमें लिया के। अब कतौ जा तो का लिए। ना लिया यार, तो चपड़े चपड़े मारब हम।